ए बेटवा, घरा में कुछ खाना वाना बनाए है कि नाही? नाही बाबू, खनवा नाय बनाए। देखत ना है, सबेरवे से काम करत हई। ये हरियन के कमवा खतम कइ लेई, तब आराम से खनवा बनाई। ए बेटवा, देखते हो बुढ़ाई गई, बुढ़ापा में भूख बहुत ज्यादा लागत है। पतोहिया अपने नैहरे बैठी बा, अब बड़का बेटवा पता नहीं कहाँ घूमत बा। जाके पतोहिया के ले आओ ना ओकरे नैहरवा से। हम सबेरे केतना काम करी थे, हम खाना वाना नाहीं बनाए पाइब। ए हमार लाल, जाके खनवा बनाए देव ना, कमवा तो होते रही। खनवा बनाए ले, ओकरे बाद धीरे धीरे कमवा किहा कियो। ए बाबू, तू एक काम करो, जाके भौजी के ले आओ, यही लागे ले आओ, हम खाना वाना नाहीं बनाए पाइब। बताओ बाबू, ई कउन आदत है? हम लड़का होइके रोज रोज खाना बनाई, अब भौजी जाके अपने नैहरे बैठी यहीं आराम से। जाओ लइके आओ भौजी के। का बेटवा, हमार बेटवा होइके तू हमसे ऐसे कहत हो? अब बुढ़ापा में इहे कुल दिन देखे के रहि गए, और तू हमार बाप होइके हमसे इहे कुल काम करावत हो। हम इतना बड़ा जवान जहीर लड़का होइके मेहरारू काम करी, चूल्हा चौका फूकी। बतिया तू ठीके कहत हो। पता नहीं बनवरिया सार कहाँ बेवड़ा होइके घूमत बा। उ सरवा के तनको घरा ख्याल नाय बा कि हमार छोटका भयवा घर के केतना काम करत बा, खनवो बनावे, कमवो करे, अउ सरऊ खाली घूमते नजर आवथिन। ई नाय बनत बा कि अपने मेहररुआ के जाके लेके आवे ओकरे नैहरवा से। अगर उनके घरा के इतने ख्याल रहा होते ना, तो जाके अपने मेहरारू के कहिए न लिया के चला आए होतिन। ए बाबू, जाके तू लेके आओ भौजी के। हाँ, जात हई, अब्बे उन्हें लिया के आवत हई, ले आए के आवत हई। अब बनवरिया सार अगर घर में घुसी तो ओका घुसे देब नाय हम। और गड़िया पे मारिब चार लात। तू चार लात मारो चाहे 10 लात मारो, लेकिन भौजी के यही लागे जाके ले आओ। जात हई। बाबू के तो कउनो काम बाय नाय। हम सबेरवे से केतना काम में फंसा हई, और खट खट के हमार जान जात बा, और ऊपर से कहते हैं चल के खनवा बनाए दो। अब ये मेहररुए लोग वाला हमें काम करे के रहि गए। चली खाना बनाई, चूल्हा फूकी, गाँड़ उलार उलार के। और भौजी के देखो, ससुरार के छोड़ के अपन नैहर संभारत हईन। देखो बिटिया, तोहार ससुरारो बढ़िया मिला बा, दमादो बहुत बढ़िया मिला है। अपने परिवार के घर जोड़ के रखियो, तब ना तू दौड़ दौड़ के हमरे लगाए आए पैबू। अम्मा, तू तो बतिया एकदम ठीके कहत हउ। ई देखो अम्मा, नाव लिहू ना कि तोहार दमाद आवत हैं। ए बिटिया, ते जल्दी हट जा, अपने दमादे से बर्तनवा मजवाइब। पाए लागी अम्मा। ए दमाद जी, गोड़वा बाद में लागे, पहिले तनी से बर्तनवा बाय मजवाए लो। हाँ, काहे नाही, अब्बे मजवाए लेते ही। लेकिन मोटकी कहाँ गए? एक बार तनी मोटकियो से भेंट कइ लेई, ओकरे बाद तोहर बर्तनवा मजवाए लेते ही। हाँ, अब्बे बोलाए देते ही। बिट्टी, ए बिट्टी, देख दमाद आ हैं, भीतरा और कुछ बर्तन वर्तन होए लाग दे या मजिहे बैठ के। ए भैया, ऐसन दमाद पाए तो हम धन्य होइ गए। जैसन हम सोचे रहे वैसे ही मिलिन। अब देखो ना, हर दूसरे तीसरे दिन आके पहुँचा रहथिन काम करवावे खातिर। बिटिया के अपने लगे रखे से कितना लाभ होत है जानत हो कि दमाद खुद दौड़ के चला आवत है अपने ससुरारी, "लाव अम्मा बर्तनवा माज देई।" और माजे के पड़बे करी, काहे कि अगर खइबो तो कमवा तो करही के पड़ी। ई तोहार आपन घर तो ना है, ई ससुरार है। आए गयो? हाँ, आए गए। का करी, तोका बिना देखे हम रही ना पाइत। यही से दूसरे तीसरे दिन हम दौड़ के आइत है। अच्छा, हम और अम्मा जात है तोहरे लिए चहिया बनावे, तब तक तू बैठ के बर्तनवा सब माज देव। ए चल रे दमाद अम्मा, जी, चल तनी चहिया बर्तनवा बना ले। हाँ, हाँ, धोए देब, धोए देब। काम करो भाई, काम करो, ससुरारी में आपन नाम करो। काम करो भाई, काम करो। का बोलत हो ए भैया? ससुरारी में नाम करबो तो। काम करो भाई, काम करो, ससुरारी में आपन नाम करो। अरे सरवा, बनवरिया के देखो, ई तो ससुररिया में आके बर्तन माजत बा। अरे बनवरिया, ई सब का होत बा? बाबू, तू यहाँ का करत हो? सरऊ, तू यहाँ का करत हो? कुछ नहीं बाबू, हम तो ई देखत रहे कि बर्तनवा नया है कि पुरान है। तोका देखे में का लागत बा? बाबू, हमें त ना नए लागत बा, ना पुराने लागत बा, ढेर दिनहा लागत बा। सरऊ, इहे देखे खातिर आए रहे हो का यहाँ पे? नाही बाबू, इतना तू गुस्सात काहे है? हम तो यही कहीं जात रहे तो सोचे लाओ तनी अपने मेहररुओ से भेंट करत चली। हाँ, भेंट कइले, बर्तनो माज ले, कपड़वो धोए ले। उहाँ तोर भइवा दिन रात मेहनत कई कई के रेहठियान जात बा, और तू सरऊ यहाँ है बर्तन माजे खातिर। इहे कुल कमवा घर में नाय कर सकते अपने भइवा के संगा मिलके। मेहरारू तो सरऊ भेज दिए हो नैहरे, और उल्टा एक बर्तनो माजत है। उठ हेड़वा यहाँ से उठ, मारी समान नकिए कटाई दिस। मोछ पे ताव दे के चलत रहे, कितना हमार नाम रहा। आज देखो आए के ओकर बेटवा यहाँ बर्तन माजत बा ससुरारी में। अरे समधी जी, तू कब आयो? घरा में सब ठीक ठाक हइन तो? घरा में तो सब ठीक ठाक हइन, लेकिन यहाँ तनी हमें गड़बड़ लागत बा। और समधी जी, कैसे आयो? गोड़वा से चल के आए, और कैसे? अरे नाही, हमार कहे के मतलब है, कौनो कामे से आए रहे हो का? हमार छोटका बेटवा एक महीना से घरा क कमवा सब संभारे बा अकेलवे, अकेलवे बनावत खियावत बा, खेते क काम करत बा, सब कुछ अकेलवे करत बा, यही से माही पतोहिया के लेवे। का तोहार छोटका बेटवा अकेलवे कुल घरा क कमवा करत है? बनवारी नाय करतीन? करत है ना, उ तो अँखिए से देखत है। हमार कमवा नाय, तोहार कमवा करत हइन। अरे राम, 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 ई तू काव कहत है समधी जी? हम अपने दामाद से काम नाय कराइत। तो काव करे आए रहे यहाँ? हमें तो पता ही नाय रहा कि अगवे से आए के यहाँ बैठा बा सरवा। सबेरवे से गायब रहत है। अगर हम ना आए के यहाँ देखे होइत तो पता नहीं चलते कि यहाँ आके बैठा बा। अरे नाही समधी जी, रोज रोज थोरो ना आवत हिन, हर दूसरे तीसरे दिन आवा करत हिन बर्तनवा धोवे। अरे नाही, ऐसे काहे बोलत है? तू काहे खड़ा है, बैठते हो काहे नहीं? बिटिया, ए बिटिया, तनी जल्दी चहिया बना के लइके आओ तो, देख तोर ससुर जी आए हैं। हम यहाँ चाह नाय पिए आए ही, अपने बिटिया के बोल दो जल्दी तैयार हो जाए, हम उन्हें लियावे आए ही। अच्छा, तू चहिया नाही पीबो? नाही पियब। बिटिया, तोर ससुर चहिया नाय पीहें, ओका रख दे। अपने ससुर के लिए रसगुल्ला लइके आओ। अपने बिटिया से मना कर दो, हम रसगुल्लो नाय खाइब। अच्छा बिटिया, रसगुल्लवा रख दे, समोसा लइके आओ। तू का समझे रहे हो हमें, चट्टू हई हम? हम यहाँ चाटे आई? ए बाबू, लौंग लता मंगवाई? सरऊ, कुछ नहिए बोलो तो बढ़िया है तोहरे लिए। आपन मुँहा बंदे रखो, नाही तोरे सास के सामने अब्बे लागब पीटे ना, तो रहा सहा जौन इज्जतिया बा, उहो तोहार खतम होइ जाई। अरे बाबू, तू गुस्सात काहे है? गुस्साइब नाही, अपने घर के काम धंधा छोड़ के यहाँ ससुरारी में आए के बर्तन धोवत है। वहाँ खाना बनवे वाला केहू नाय बा, यहाँ आए के सबके जूठा बर्तन धोवत है। गोड़ लागी बाबू। खुश रहो। ए बाबू, तोरे लिए मुर्गा बनाई। अब जब आई है तो हमरे हथवा के मुर्गवा खाए के जाओ। मुर्गवा हम बहुत बढ़िया बनाई थे। उ तो हम देखते ही कितना बढ़िया मुर्गा बनावत है हमरे बेटउआ का। अरे बाबू, उ मुर्गा के बात हम नाय कहत हई, खाए वाला मुर्गा के बात कहत हई। मुर्गवा खियाए के हमहू के मुर्गा बनावे चाहत है का तैं? हम तोरे चक्कर में पड़े वाला ना ही। जल्दी से तैयार हो, चलो घरे। तो का होई हमार मुर्गवा? मुर्गवा घरे चल के बनाई है ना। ए बाबू, अबहिनिए लिया के चलबो? काहे, अपने ससुररिया कुल कमवा कइके तब चलबे का? ठीक बा बाबू, तू अगवा अगवा चलो, हम पिछवा मोटकी के लिया के आवत हई। अगवा अगवा नाही, तू हमरे साथे चलो अपने मेहररुआ के लिया के। सरऊ, पहिले घरा तो तू पहुँचो, ओकरे बाद हम तुम्हें बताई थे। अच्छा, जब कहते हैं तो चलो। ए भैया, यही से बेटवा लोग के कूद कूद के ज्यादा अपने ससुरारी ना जाए के चाही। दुई चार दिन तो खूब लड्डू पेड़ा खियइहें अपने दमादे के, ओकरे बाद जूठा बर्तन धोवावे लगिहें, जैसे हमार बेटउआ करत बा, देख लेव।